देखना हा बूढ़ा सूती है, दुपहरिया मनावत है ये तो। अब का करा जाए? अब का करबे बड़की जिज्जी, बूढ़ा तो बताहे के परी, नाहीं तो हेरे ओरे लागे तो जगा के बताई दियो। हाँ पूरा बड़की जिज्जी, जगा के बताई दे बूढ़ा के, नाहीं तो पूरा गाँव में ढिंढोरा पिटिए कि हमार पतोहिया भाग गई, तो बड़ा बदनामी है बड़की जिज्जी हो। बड़की जिज्जी, जनबे करत हो कि बुढ़िया अपने सबके चुगली चपाटी, बदनामी करे में पीछे नाहीं हटती। तो बड़की जिज्जी हो, बताई दे बूढ़ा के, नाहीं सहिया मेहर हो मच जाई। हाँ बड़की जिज्जी, बूढ़ा के मौका ना दियो अपने सबके बदनामी करे के, नाहीं तो इनके बिटिया जैसे बदनाम है, वैसे हमरा सबके बूढ़ा बदनाम कइ दीहैं। अरे नाहीं नाहीं ललका, देखना है, ऐसे नाहीं हो सकत है मोटका जिज्जी के रहत में। हमरा सबके तो एक टी पत्ता नहीं हिला सकती है, बदनामी करे तो दूर की बात बा। ए सासू अम्मा, बूढ़ा, ए बूढ़ा! ई का बड़की जिज्जी, काहे नाहीं उठत है बूढ़ा? कब्बो दुपहरिया में सूतत नाहीं रही। तबियत तो नाहीं खराब बा जिज्जी? ये हमार ललका जिज्जी, तुहू जैसन बात करत हिउ। ई बुढ़िया बीमार है बुढ़ंची, 13 दूनी उड़द दूनी खाती है। अरे इन्हें का हुआ, ये दूसरे बीमार करे वाली हो, ये खुद नाहीं बीमार होइहैं। अल्लाह, हमहू जगा के देखी, का जाने हमार आवाज सुन के जाग जाए। हाँ ललका जिज्जी, जगा, तू तो हइये हो गोरहर की पतोहिया बूढ़ा के, तो जगाओ, के जाने तोहर आवाज सुन के जाग जाए। सासू अम्मा, ए बूढ़ा, बूढ़ा, का भा, का रे उठत हयू? काहे सूती हऊ? तबियत खराब बा? ललका जिज्जी, तोरो वजह सुन के ना उठी बूढ़ा। कहूँ हमरा नैहरवा से फोनवा आए, बुढ़िया सुन तो नाहीं लीस कि सुन के आ कैसे नखरा करब बाटे कि ऐसे चलब ड्रामा करब, तो सबके ना जाए के मिली। ऐसन बात तो ना बा ललकी देखनहिया। अरे ये हमार बड़की जिज्जी, कौनो भरोसा नाहीं बा बुढ़ंची के, का जाने ऐसे ड्रामा करत हुए। अरे तो हम बड़की जिज्जी होई, वनसे बड़ा ड्रामेबाज हई। जहाँ हम ठान लेते जाए के ना, तो हम जाए के रहिते, चाहे बूढ़ा हुए चाहे टूढ़ा हुए। हे बड़की जिज्जी, बहुत होई गे सासू अम्मा बूढ़ा बूढ़ा बोलावत हयू। अगर उन्हें जगाओ बाटे ना, तो उन्हें चिढ़ाओ, चिढ़ाओ, गुस्सा में बोलाए के ना जगाओ। अब उनके असली नाम लेबू ना, अब देखो के चरचरा परपरा के उठिहैं। हाँ रे ललकी, सही कहत है, प्यार के मनई बुढ़िया होबे नाहीं करे। रुक जा, ए बूढ़ा, ए बुढ़ंचो, अरे काहे ना उठत हयू? जिंदा हयू कि चल बसू, बूढ़ा हो? ई हलवाइयन के बिटियवा हमरे मुड़वा का चो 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 करे हैं दादा, सूते नाहीं देत हैं। मने सूते बैठे नाहीं दिहे, हम आराम नाहीं करे दिहे। इन्हन के कवन छछरी बरी भया, हम सूती बैठी हई, मने मुड़वा पा चो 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 करे हैं। उठ गए बूढ़ा, तो तनी उठ के बैठा बूढ़ा ई। जब देखा तब खटिया बोले रहती है, पिठियो नाहीं पिरात बुढ़ंची के। हलवाई लोग के बिटिया न जाने कौन जन्म के बदला लिया थी, इन्हन भतरा काटिन। ए बूढ़ा, गरियाओ भन्ना, एका तो जान लियो, जाता ही अंते करकच ओढ़ते न का। तुम्हें बतावे खातिर जगावत है कि उठ के बैठो, घर दुआर देखो, हमरा सब जात है अपने नैहरे। कहाँ जात हो मोटकनो, कहाँ जात हो? एक बार फिर से बोला तो। देखत हो बड़की जिज्जी, जैसे बुढ़िया बुढ़ाती है ना, वैसे बहिर हो जाती है। कुल बतिया कहेली कि फिर से बोलो। बड़की जिज्जी हो, तनी कस के बोलते, फिर से सुन ले बुढ़िया। हे लोला लाल के बिटिया, तोहर माई बहिर होइ जाए, तोहर दादा बहिर होइ जाए, तोहर बहिन बहिर होइ जाए, तोहर भौजाई बहिर होइ जाए, तोहर चाची चाचा बहिर होइ जाए, तोहर पूरा खानदान बहिर होइ जाए, भतार काटो। घुमा फिराए के बूढ़ा जवन हमरा दादा माई पर खानदान अब चढ़ जालू ना, चढ़ा ना करो ना तो बर्दाश्त के बाहर होइ जाए ना तो ठीक नाहीं खाए बूढ़ा टूढ़ा हो। ना तो का कइ लेबू, का कइ लेबू लोला लाल के बिटिया? चढ़ब एक दाँय नाहीं, हजार दाँय चढ़ब, तोरा माई दादा के ऊपरा, तोरा खानदानवा के ऊपरा। कहूँ बिखरे बोलत है तो चढ़ब नाहीं, चढ़ब। ई ना पूछो कि हम का कइ लेब, हम बहुत कुछ कइ सकीत है। जवन दिनों रात खटिया बोलरी रहत हो ना, एक्का दिन उठा खटिया पलट देब ना, बस चली जाबू स्वर्गे, बूढ़ा टूढ़ा हो। बहुत ज्यादा लोला लाल के नानी लोग के जमनिया चलत बाटे ना, हमही कुल हमरा ही गलती बा, बहुत ज्यादा छूट दे देहन माई लोग के। तबे तो इतना सज सवर के जात ही नाचे, नाचे जात ही माई लोग। का जानी कहाँ? तू नाचा बूढ़ा, तो हमरा सब नच नहीं देखात है का? तू नच नहीं देखात, तू तोहर बिटिया नच नहीं देखात है, माई दिया नाचा ही, हमरे सब जात ही नैहरे। हमरे पटदारे में भतीजा भय बाटे, जात ही काजल लगावे। तोरा हर महीना भतीजवा होत रहत ही, जब देखा तब मुंह उठाए के काजल लगावे चली जाबू। आ, केतना तोरा भाई भौजाई हन रे, जौन तोरा हर महीने भतीजे होत ही ना, ई बता। ये हलो, सुन लो बड़की जिज्जी, ये कुछ सुनक बाकी रहा। अपने लोग का तो बूढ़ा मिनहा करे हैं कि एक ठी से दू ठी ना हुए। अब अपने सबके नैहरा में रोग छेग लगा दे हैं, पूछत तो हैं कि हर महीने में केतना हुआ थी ने। खानदान इतना बड़ा बाटे, भाई भौजाई हईन तो होइहे नहीं का? अरे हलवाई लोग के बेटिया, तोहरे सबके नैहरे के ना तरह तरह के हईन। तोहरे सबके नैहरवा में ना हर महीने बरही छट्ठी रहत है, का जानी केतना कुर्सी छामर पैदा करत हिन। हे बूढ़ा हे, अब यही पे लगाए दे रोक, लड़े भर के हमरा टाइम नाहीं बाटे। फोने पे फोन आतो हमरे भौजाई लोग के कि कहाँ रह गए, ना तो तुहे हम बताउते ने। जौन हमरे नैहरा में भाई भौजाई चढ़त हो, जैसे तोहरे नैहरा में दर्जन दर्जन भर हईन। अरे भौजी लोग, केहू के नजर ना लागे, बहुत सुंदर लागत हो तीनों जनी भौजी। अच्छा बच्ची, हमरे ऊपर ई सड़िया, नथुनिया, जुड़वा, पर्स वर्सवा नीक लागत बा ना, मैच करत बा ना, कुछ कमी त ना लागत बा गुठला बहिनी? नैहरे में जाता हमार कौनो बेइज्जती त नाहीं होई? नाहीं भौजी, बहुत सुंदर लागत है, बहुते सूट करत बा तोहरे ऊपर कुल चीजिया। अच्छा बड़की भौजी, तीनों जनी अपने अपने नैहरे जात हयू? नाही गुठला बहिनी, सब जनी अपने अपने नैहरे नाय जात हई, बड़की जिज्जी के नैहरे जात हई हमरे सब। अच्छा, बड़की भौजी के नैहरे सब जनी जात हयू। अच्छा, कौनो काम बाटे का भौजी लोग? हे गुठला, जब हमरे सबके नैहरे में कौनो काम रहत है ना, तब्बे जाइत है, तोहरे खानी नाय कि मुँह उठा के चली आई नैहरे। हे मोटका गदहिया, कवन तकलीफ बा हमरे बिटिया से, हाँ? कवन तकलीफ बा? हमार बिटिया यहाँ आ बाटे, तो तोहरे सबके तो आराम बाटे, दुनो टाइम खाना बनावतिया, माजत सइततिया। और का चाहिए, और का चाहिए मोटकी भैंसिया तुहे? हे बूढ़ा, हमरे सबके सुख नाई चाहिए, गुठला अपने घरे रहे ना, तो हमरे सबके वही में सुख बाटे। अब बनावे खियावे के रहि गए ना, तो हमरे सब बनाए खाए लेब। और जहाँ जिया जात है ना, कई के खात है, लुल्लू लंगड़ खानी बैठ के नाई खात। बनाए खिया देती ना, तो उनका हाथ गोड़ा कट नाई जाई। हाँ भौजी, सही कहत हो, जिया जहाँ रहत है, कई के खात है, तो हमही करत है, या कौनो दूसरा घर हुए, तो अपने घर हुए। हमार नैहरवे तो हुए, हमरो तो घर हुए। हाँ, तो समझावा अपने महतारा के, मार के करकच ठाने हैं। जानत है ना कि जात है ना, तो करकच, करकच मचाए हैं कि जा ना पावे कौनो कहूँ। हे हलवाई लोग के बिटिया, हम करकच मचाई थे ना, हम करकच मचाई थे, तो जाए नहीं बाटे। चल, चल, तीनों मिला घर में चल। जा तीनों जनी काम धंधा कर। हे बूढ़ा, हमेशा तोहरे नाई चली, ठीक बाटे? हम्मे नैहरे जाए के बाटे, तो हम्मे केहू रोक नाई सकत है। तो तू का रोकबू बूढ़ा, हम जाब अपने नैहर, अपने भतीजा काजल लगाएब, हाँ, काजल लगाए तो कुछ पाई वाईब। मोटकना भैंसिया, तोहर तो समझ आवत बाटे, तू नैहरे में जाबू, भतीजा काजल लगाएबू, और यहाँ दोनों माई का करे जात हैं, हैं? और इन्हन का करम का गठिया के लेके जात हुआ? ये बूढ़ा, काहे न जाई, हाँ, काहे न जाई? मने बड़की जिज्जी के नैहर, हमरा सबका नैहर नहीं बता? बड़की जिज्जी के महतारी और ननद हमरा सबके बिटिया और ननद मानत ही, तो बलात ही का, जाब नहीं का? बूढ़ा, हमरा सबके बलउआ बाटे। अरे जा दलिद्रन के बिटिया जा, मिल जाई लोनवा, उठा ले लोनवा। हाँ तो अम्मा, एम्मा कवन कहे के बात बाटे, उ तो मिलबे करत है, जवन बड़की जिज्जी के मिलत है, वो हमरा सबके मिलत है। जा माई लोग, मन बड़ तो हइया है तीनों जनी, हमरे रोके से कहाँ रोकबू, जा। जा लोनवा ले आ तीनों जनी, जा। ऐसे पहिले प्यार से कह दे होतू, ना कौनो बतिये बाड़ा हुअत, ना कौनो झगड़ा कल्ला हुअत। लेकिन आदत पड़ गए बाटे बूढ़ा, आदत पड़ गए बाटे, कहूँ आवे जाए पे करकच मचावे के। हे भौजी लोग, जात हू नैहरवा तो सोहर ओहर होबे करी, तो काहे ना एक ठे इहू सोहर सुना देतू भौजी? हाँ सुना देती गुठला बहिनी, तुहू खुश होइ जाओ। कौने माँ से बाबा मोर बियाह कैले, कौने माँ से गवन देले हो। हे सखिया कौने माँ से सुतली अंगनवा, बदनिया मोरे भारी भइले हो। हे सखिया कौने माँ से सुतली अंगनवा, बदनिया मोरे भारी भइले हो। तो भौजी, कौने माँ से तोहर बाबा बियाह करे रहे ना, कौने माँ से गवन दे रही ना, कौने माँ से अगर हम सूते रही, बताइबे करबू? अरे तो सुनो, बतावत तो हई, बिचवा में टोकब ना, तोहरे माए धिया का आदत बाटे। अगहन में बाबा मोर बियाह कैले, फागुन में गवन देले हो। हो सखिया सूतल रहली अपने वसरवा, बदनिया मोरे भारी भइले हो। हो सखिया सूतल रहली अपने वसरवा, बदनिया मोरे भारी भइले हो। भैया बाबू हमार प्रिय दर्शकों, अगर हमार वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक कर दियो, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दियो। और बने रहो अंकित सोनी कार्टून चैनल पर, ऐसे ही मस्त मस्त वीडियो देखे के मिली आप सबके।